अरे मम्मी, सब दिक्कते दिक्कत ही, सब परेशानी परेशानी है, समझू? हमरे दूनो नंदिये आवत यहाँ, अब तो यह गर्मी में के बनाए खवाए? हम तो ई सोचते ही कुछ ऐसा करी जौने दूनो टिके ना, चलिन जाए बस। अरे बेटा, ऐसी बात ना करा, ये सब बड़ी किस्मत से आवत ही और बहुत दिन बाद आवत ही, ऐसा ना करे चाही। अब तोहार सास ससुर ना रह गए, अब तुहिन उनके लिए माई बाप हो। 10 दिन 15 दिन रहिए, जैसे इतना दिन की कराऊ वैसे बनाए खवाए दू, ऐसे कई दिहु उनके लिए। ये अच्छी बात ना होए आपके लिए अगर आप ना बनइहैं खवइहैं तो। रहे दे मम्मी, हमरे गुस्सा न लगवावा, हमें उपदेश न देवा कर, हमार बहुत दिमाग खराब होत है सुन के। तू हमार मम्मी अहू कि उनके सबके मम्मी अहू? अरे गर्मी में रसोई में हमका खड़ा होए परे ना, तुहका ना है। तू और तोहार दामाद जी तो ऐसे ज्ञान देत रहत है जब देखा जब। आवत यहाँ, हमें नाई बर्दाश्त है, हम तो बिल्कुल ना बर्दाश्त कर पाइबे। हम तो सीधे मुँह पर कह देबे कि अगर हियाँ रहे का है तो करा खा, नहीं हम ना कह के दे पाइबे। अरे बिटिया, तू नाराज ना हो, एक बार का तू खुद सोच के देखा कि उनके अब के है, आखिरकार घर दुआर उन्हीं के माई बाप के बनावा आटे ना, तो का वह यह घर मा आइके 10 दिन रहे लायक ना है? हाँ, ऐसा विचार दिमाग से निकाल दे, अच्छी सोच रखा। और नंद लोग बड़ी किस्मत से आवत ही, जिकरे यहाँ वही के तो आवत ही। मम्मी, अब फोन रखता है, अब हमें बर्दाश्त से बाहर होता है, हमें ई उपदेश ना सुने का है। हम खूब अच्छे से जानी थी कि कौन किस्मत अच्छी होत है, कौन किस्मत बुरी होत है। हमें बिल्कुल नहीं पसंद है गर्मी में खाना पीना बनावत। तुम्हें ज्यादा अगर खुशी हो तो कहा तोहरे हियाँ भेज दी। अरे नाराज ना हो बेटा, जा, जैसे तोहार इच्छा का है वैसे करा, हम कुछ ना कहत ही, लेकिन जौन सही सलाह है वो का हम देत ही। हमें बहुत जने सही सलाह दे वाले हैं, लेकिन जब हम जौन झेल पउबे वह तो करबे ना। रखा फोन, अब हम तुझसे बातें ना करब। भौजी, ए भौजी, ए भौजी, देखा हमरे सब आइ गएन। कहाँ है? हाँ दीदी, आइ गऊ। अच्छा, चला। हाँ भाभी, आइ गएन। देखा, आपका भी ना आदत अम्मा जैसी है बिल्कुल, जैसे माई हमार दरवाजा खोल के रखत रही कि बिटिया आ जइहैं, सुने रहें, ऐसे आपो भी दरवाजा खोल के रखे रही। हम बड़ी खुश भएन कि हमार भौजाई और महतारी एक जैसी है। अरे ना दीदी, ऐसी बात ना रही कि हम अम्मा की तरह गेट खोल के रहत रहन। हम तो ये लिए गेट खोल के आ रहन कि सब्जी वाले का कहे रहन, ओहरी से फेरी मारे तो इधर से जात के हमें सब्जी दिहे जाया। तब ओकरे पास ताजी धनिया ना रही, उ कहिस मंडी से लौटब तो देहे जावे, ये लिए गेट खोले रहने। हम तो सब्जी वाले के कि निकल ना जाए, ना बोलावे, इंतजार करत रहन, ये लिए खोले रहन। और हमें इतना ना रहा कि आप सब आवत यहाँ। अरे अउती तो खोल देत, आवाज मरती तो। अरे भौजी, हम तो सोचेन कि जैसे अम्मा सुबेरे से खुशहाली मनावत रही कि बच्ची हरे हमरे आवत यहाँ और गेट खोल के बैठी रहत रही, वैसे तुहू वहाँ। लेकिन कौनो बात नहीं ना, फिर भी तो हम सब आइ गए। हाँ दीदी, सब्जी वाले का इंतजार करत रहन। वो तो तोहार भैया हमसे बताए कि आज दोनों दीदी अइहैं, तो हम कहे थोड़ा बहुत सब्जी तो ले ली, आखिरकार केहू आवत है तो खाए पिए का तो लगबे करे ना। काहे भौजी, अपने बिना ना लिहू, हमरे सबके लिए लिहू, अपना ना खाती पीती? अरे दीदी, इतनी गर्मी में खाना के बनावत है? हम सब तो थोड़ा बहुत इधर उधर बनाएन तो बनाएन, नहीं तो ऑर्डर कइ लेई थी। अच्छा, कौनो बात नहीं ना, अब हम सब आए ही तो बनवाइन का परे। अच्छा भाभी, एक बात बतावा, हियाँ हॉल में तो मम्मी पापा के फोटो लाग रही, ऊपर माला पहिनाई रही, वो फोटो का होई है? अरे दीदी, वो फोटो हम निकाल के स्टोर रूम में रखवाए दे। वो फोटो खराब होइ गई रही, वो अच्छी ना लागत रही। नया घर रहा, अब ओहमा वो पुरानी फोटो बिल्कुल ना सही लागत रही। अरे तो भाभी, फोटो से फोटो बनवा लेतू, नई करवा लेतू। आखिरकार हियाँ मम्मी पापा के याददाश्त रही, मम्मी पापा के बनवावा घर रहा, वो काहे ना अच्छी लागत रही? देखा दीदी, घरे में फोटो, पेंटिंग घर के हिसाब से अच्छी लागत है। अब हमार नए डिजाइनर के आर्किटेक्चर बनाए बा मकान। अब हियाँ पुराने जमाने के फोटो ना अच्छी लागे, जौने हिसाब से उ पेंटिंग सजेस्ट कीस, वह हिसाब से हम पेंटिंग ले आए हैं और तोहार भैया लगाए हैं। अरे भाभी, लेकिन वो आपके घर के बुजुर्ग के फोटो रही, जेसे घर के उन्नति होत है, ये लिए वो फोटो लगाउब बहुत जरूरी रही। पेंटिंग तो कौनो कल्याण नाय करत, लेकिन सब कहत हैं बड़े बुजुर्गन के पूजा करब घर के हित के लिए होत है। और भैया तो इतना अपने मम्मी पापा का प्यार करत रहे, तो वह फोटो देख देख के वह यादव करत रहे। अब कैसे रहत होइहैं भैया? तोहार बात सही है दीदी, बिल्कुल सही, लेकिन ऐसा है, घर के हिसाब से ही चीज अच्छी लागत है। हम बहुत अच्छे से जानी थी कि तोरे भैया का बार बार वो फोटो देख के भावुक हो जात रहे, कौनो काम करे चले तो रुअंधा हो जात रहे कि आज पापा नाय ना। ये लिए ओका हटाए देब बहुत जरूरी रहा कि बार बार हर चीज देख देख के वह अपन मन खराब कर लेत रहे हैं, काहे का बार बार याद करत रहे। यही लिए हटाउब बहुत जरूरी रहा। वैसे हमरे घर मा मिसमैच होत रही फोटो। लेकिन भाभी, ये घर मा मम्मी पापा के फोटो, उनके बनावा मकान रहा, यही लिए लागब बहुत जरूरी रहा है। देखा दीदी, ई घर हमार आय और ये घर का कैसे रखे का है, ई हमार काम आय, ई तोहार ना आय। हम के के फोटो लगाई थी, के के हटाई थी, वो हम पर निर्भर करत है। अब बाबूजी अम्मा जी ना रह गए हैं, तो उनके फोटो के कौनो कामो हियाँ ना रह गया है। अच्छा भाभी, हमरे प्यास लागी है, एक गिलास पानी पिलाए दे। अरे हाँ दीदी, हम तो कहइन का भुलाए गए कि बैठत जा, हम पानी ले आई थी। देखत यह दीदी, भाभी के मनमानी, यानी अब यह घर मा हमरे महतारी बाप के नाम निशानी ना रहे, ओका उठा के स्टोर रूम में लगा दी। और हमें तो भैया पर रोना आवत है कि भैया ई काम इनका करे कैसे देहें। देखा छोटी, तू फालतू के परेशान होती है, तुहे परेशान ना होत चाही। सही कहत या भाभी, अब ई उनके घर आय और घर का कौने हिसाब से चलावे का है, ई उनके काम आय। अब भैया भाभी के बीच में हम सब बोले वाली केउ ना होई। हो सकत है भैया भाभी के खुशी में आपन खुशी हेर ले हों, इसलिए ज्यादा बोले के जरूरत ना है ना। तसल्ली से घर में रहा, समझू कि ना है? लेकिन दीदी, हमें ना बर्दाश्त है, तू बर्दाश्त करा, हम तो ई गुस्ताखी ना बर्दाश्त कर पउबे। भैया का आवे दे, हम जरूर कहबे। अरे ना ना छोटी, भैया भाभी के बीच में अगर यह बात का लेके बहस हो जाए तो भाभी कहिए कि ये सब साल में एक बार आवत ही, तब वो आए के झगड़ा करवाए के चली गई। दीदी ला पानी। दीदी, कोल्ड ड्रिंक ले आई, पीबू? नहीं भाभी, हम कोल्ड ड्रिंक ना पीबे, हमें सर्द गरम बहुत जल्दी पकड़ लेत है, ये लिए हम पानी पी ले ही। अगर बना सका तो एक कप चाय बनाए दा, नहीं तो कौनो बात नहीं ना, सीधे खाना खाए लेबे। लेकिन भाभी, हम तो चाय ना पीबे, हम कोल्ड ड्रिंक पीबे। हाँ हाँ, देखी थी, बनाए पाउब तो बनाए देब। रसोई में गर्मी बहुत ही है और रसोई के पंखो खराब हो गया है। हम तो रसोई में जाबे ना करी, जौन कुछ खाए के होत है ओका कभो बनाए लेई थी, कभो बाहर से ऑर्डर कर देई थी। तोहार भैया हुआँ से पेमेंट कर देत हैं। देखत यह दीदी, एक कप चाय बनावे में गर्मी के हवाला देत यहाँ बार बार। ये खाना कैसे बनाए के हमरे सबका खवइहैं 15-20 दिन? चुप रहा छोटी, ऐसी कौनो बात नाई ना। कबो भाभी बनइहैं तो कबो अपने सब बनाए लीन जाए। भाभी के बेचारों के जीव आए, कौनो हमरन सबके ना आए। जब हम सब आराम करे आए ही, अपने घर पा पूरा ए टू जेड काम करी थी, हियाँ एके दुई काम कर लीन जाए तो बहुत है ना, ये आरामो हो जाए और भैयो भाभी खुश रहिए। तुहिन करा दीदी, हम तो ना करब। इनके हर काम हमरे मन के ना है। एक तो हमरे मम्मी पापा के फोटो निकाल के फेंक दी और दूसरे ये ना, अब खानो पानी बनावे बार बार गर्मी है, गर्मी है करत यहाँ। हमरे बस के तो ना है, हमार तो लड़ाई हो जाए। तू हमेशा से भाभी के सह के रहो, लेकिन हम सह ना पउबे, समझत यहाँ ना? अरे छोटी, तू फालतू के परेशान होतिया। हियाँ हम सब हंसी खुशी रहा आए ही, लड़ाई करे ना आए ही। देखा जाए भाभी, दीदी, हमार तो ना पटत लागत यह है, नहीं तो ऐसे ऐसे बात करिहैं तो हम तो ना बर्दाश्त कर पाउबे। तू बर्दाश्त करा, तू मम्मी के सही लेत रहू, एनहू के, हमका केहू से नाई बर्दाश्त होत। Hello, hello. हाँ अंजलि, आवाज ना आवती है का? हम फोन करत रहेन, दीदी लोग आई कि ना आई? आज दुनो दीदी का आवे का रहा। तोहार दीदी आइ गए हैं और नखरा दिखाउब शुरू कर दे हैं। अरे यार, समझा करा, दीदी हरे 1.5-2 साल मा घरे आवत ही, साल मा एक बार, तो थोड़ा सा एडजस्ट करे के कोशिश करा करा, ऐसा ना है। केस नखरा दिखावे वाली बात करत यहाँ? अरे, एक जनी का चाय चाही, एक जनी का ठंडा। हैं? इतनी गर्मी मा के चाय बनाई? एक बात बतावा, दोपहर मा आवत यहाँ और चाय मांगत यहाँ। किचन के पंखा तक खराब होइ गया है। हैं? हम इनके नौकरानी हई, जौन गर्मी मा खड़ी होके चाय बनाई? अरे, तू परेशान ना हुआ, हम कल परसों मा आउबे तो पंखा ठीक कराए देब। एक आध दिन कैसे एडजस्ट कैला। तोहरे एक ठो किचन के पंखा ठीक कराए देहे से ना हम गर्मी ना कम होइ जाए, समझा कि ना? आए हैं तमाम नखरा मरिहैं दुनो जनी, 15-20 दिन रहिहैं, हम ई ना खाबे, हम ऊ ना खाबे, ई नाई नीक है, ऊ नाई नीक है, ये सब मनई के जीव नाई समझती, चल देइहैं जब देखा। का हम्मे नाई नैहरे जाए का है? अरे यार, समझा करा, अब मम्मी पापा ना यहाँ तो तुहिन का सब करे के पड़े ना। और रही बात, जब तोहार ना बनावे के मन कहे तो तू हमें बताए दू, हम खाना बाहर से ऑर्डर कर देबे, समझू, और सबका परस के खिलाए दू। हमरे पिचकोप ना लगवावा करा, समझे? बहरे से खाना ऑर्डर करबे, 1000-1000, 2000-2000 रुपया कहाँ से आए? इतना पैसा फूकब इनके सबके ऊपर? एक ठो 200-200 के साड़ी लेके रखे ही, वह देके विदा कर देब। और ज्यादा बनतू बने के जरूरत ना ना, जौन हिया नून भात बन जाए, वह खा लेंगे। अच्छा ठीक है, तोहार जौन मर्जी तौन करा, हम कल परसों मा आउबे तो कुछ जुगाड़ भिड़ाई थे, तोका गर्मी ना लागे, या हम सवेरे जल्दी उठ के खाना बनाए देवे करब दीदी हरे के लिए, ठीक है ना? गुस्सा ना हो तू। ए भगवान, हमरे भाभी का इतनी परेशानी यहाँ आए से, हम सब तो अन्यासे चली आए। आज साल भर के दिन होइ गया रहा, सासू अम्मा बार बार कहत रही कि जा, तोहार मम्मी ना रह गए यहाँ, तो एक बार अपने भाभी का देख आवा कैसे रहत यहाँ। नाई कल का कहिहैं कि जब से मम्मी ना आया हैं, तब से इनहू सभी हमार खबर ना लिही। लेकिन हियाँ तो सब उल्टा मामला निकला। हमें अब पछतावा होता है कि हियाँ हम काहे का आइ गए। और रही बात छोटी के, छोटी तो बर्दाश्तो ना कर पावत, कहीं भाभी के ये व्यवहार से लड़ाई ना होइ जाए। हम छोटी से भाभी के ई सारी बात ना बतौबे, ना वो और गुस्सा होई। ठीक है, रखा, हमें ई सब तोहार बर्दाश्त नाहीं है, तुहिन ज्यादा लसगा लगाए रहत है। अरे माई बाप मर गए तो कौन नैहर, फालतू का चल देती हियाँ बैग उठाए के। अरे नाही नाही, वहू सभे तो यहीं पैदा भई, यहीं पली बढ़ी ही, ऐसा ना सोचा। जेका करे के ना रहत ना, वो बहुत ज्ञान देत है। इनका करे धरे तो कुछ है ना, ए गर्मी में करे के हमका पड़े। अब हम जाए के कह देई थी, हमार चाय बनावे के ना जीव कहत है, चले सीधे खाना खाए लेंगे। का हुआ दीदी, चहिया ना बनाई तो है? नहीं, उ बनावे जात रही भाभी, हम मना कइ देहे, नाय बनाई। बनावे ना जात रही, वह नाय बनाई, ये लिए तू हमसे बतावत नाय ना, कौनो बात नाय ना। तू ऐसे हमेशा से रहू, लेकिन हमसे ई ना बर्दाश्त होए। काव ना बर्दाश्त होए दीदी, काव ना बर्दाश्त होए? इहे जौन की एक ठो चाय बनाए के दे में गर्मी लागत है। हम तो हियाँ रहबे, चाय पानी खाना दाना सब कुछ देख परे बनाए के। इते का अबकिन गर्मी होती है? एकरे पहिले जब मम्मी पापा रहे तब ना गर्मी होत रही, तब तो चुपचाप सब कुछ दे देत रहू और बहुत प्यार से रहत रहू। अबकी काहे इतनी चिढ़ मची है? तब के बात अलग रही दीदी, अब के बात अलग है। तब हमरे ऊपर सारी जिम्मेदारी ना रही, केवल रसोई के जिम्मेदारी रही। और रही बात, तब हम अपने पैसा से ना तोका खिलावत पिलावत रहे, तब ओमा तोरे मम्मी पापा के पैसा लागत रही। अब तो पैसो लागत है, मेहनतियो लागत है, ई हमसे बर्दाश्त ना होई। अच्छा भाभी, तब तू एके मतलब मम्मी पापा के पैसा की वजह से दबी रहत रहू। अब एक रोटी खिलावे का तोका ई होइगा है कि तोहार पैसा लागत है। बहुत अच्छा, पहिले न फोन कइके मना कइ देक रहा, अउबे ना करी। बुलाए के रहा फोन कइके कि चली आवा, आई तो अपने से ना आए हो तू। छोटी, ई सब बकवास काहे करत यहाँ? शांत रहा, भाभी के गर्मी लागत होई, ये लिए भाभी कहत यहाँ। दीदी, तुहिन भाभी का सिर पर चढ़ाए हा, हम ना चढ़ाए ही, हमसे बिल्कुल नाहीं बर्दाश्त होता। भाभी, आप गुस्सा ना होए, दोनों टाइम के खाना हम बनाए देवा करबे, ठीक है ना भाभी? वैसे भी अबहीं हम तुरंत अगर जाबे या कल परसों में जाबे तो घरे वाले हमरे काव कहिहैं, हम 15 दिन बाद के टिकट करवाए के आई ही, एह लिए हम वापस ना जा सकित। तो हमका यह बार इतना दिन रहइन का पड़े। अगले बार से भाभी अगर अउबो करब तो 2-3 दिन के टिकट करवाए के आउब, जौने से आपका परेशानी ना होए। हम वह काम करब, हम और छोटी मिल के खाना पानी जौन भी काम होए ओका कई लेवा करबे, और झाड़ुओ पोछा हम सब कई लेवा करब, वहू के लिए ना परेशान हो। और रही बात खर्चा के, तो हम सब बहुत पैसा लेके आए ही, जौन तोहार खर्चा होए वह दे जाए। लेकिन भाभी, हम तुरंत जा ना सकित, तुरंत गए पर हमरे भाई के बदनामी होए, हमरे भौजाई के बदनामी होए। हाँ भाभी, तुरंत वापस ना जा सकित, नहीं तो बहुत बड़ी बदनामी हो जाए। दीदी, हमका माफ कर द्या आप सब, हम पैसा के भुलावे में आइ गए रहन हैं, लेकिन अब हमें ये एहसास होता है कि अगर हमहू आपकी तरह जाई और अपने नैहरे में हमका ऐसे करे के पड़े कि पैसो खर्च करे के पड़े, कामो करे के पड़े और ऐसे बेचारी बन के रहे को पड़े, एक कप चाय का तरसे के पड़े, तो हमहू आप सबकी तरह दुखी होबे। कौनो बात नहीं दीदी, हम हंसी खुशी सब कुछ कर लेबे, जब ना कर पउबे तो बता देब। रही बात पैसा के, पैसा तो तोरे भाई के कमाई है, जब वो एक बार ना हिचकत हा खर्च करे में, तो हम काहे फालतू का ई ताना मारी? हमसे गलती हो गई। आप दोनों जनी आराम से बैठे, हम खाना बनाए के ले आवत हैं। माफी मांगे के कौनो बात नाहीं भाभी, गर्मी के मौसम है, सबके गर्मी लागत है और सबके गुस्सा लागत है। आप अकेले खाना ना बनइहैं, आज से हम तीनों जने मिलके खाना बनाउब। आप सारा सामान बताए दइहैं, हम कइ लेबे, ठीक है ना? दीदी बहनी लोग, आप सबसे हाथ जोड़ के कही थी कि जैसी गलती हम करे जात रहन, ऐसी गलती आप सब ना करिहैं। बहनी बहना नंद साल भर में एक बार आवत है, कभो कभो अगर आवत है तो उनके साथे ऐसा व्यवहार बिल्कुल ना करें। व्यवहार वैसन करें जैसे आप अपने लिए बर्दाश्त कर पावें। अगर आपो के नैहर में ऐसन होए तो आप कैसे बर्दाश्त करिहैं? आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिहैं। और हम ननद लोगन से भी कहा चाही थी कि अगर आपके महतारी बाप के फोटो के साथे या उनके कमरा के साथे या उनके धरी चीज के साथे अगर भैया भाभी अपने मनमानी किहे हैं तो हमरी तरह आए के गुस्सा दिखावे के जरूरत नाय ना। जब माई बाप के घर रहा तब घर माई बाप के हिसाब से चलत रहा, तब माई बाप के हिसाब से सामान लागत रहा, और जब भैया भाभी के घर आए तो उनके हिसाब से चले। आप सब बताइए हमार विचार कैसा लगा, हमार वाली गलती आपो सब न करिए।